हर्रा हर्रा के है यो। अरे कौनी वरिया साफ करी? वहर जिज्जी साफ करती हैं, और वही वारी दखिनाही साफ करती बे। रे घुघुट्टा, पहिले खलवई साफ कइ लिया, अबे छत पर से साफ कइ लिहू एका। ए बूढ़ा टूढ़ा, ज्यादा रिस लगवाबू तब हम साफ वाफ करब ना, जाए के बैठब वहिरी। आ बहिनी, ई बुढ़िया त मारे बा एकदम नरक कइ दिहे बा। लागत बाटे जिंदगी भई अब जाला इहे छोड़ाउब हम। ई कही जिज्जी। अरे लागत बाटे जिंदगी भई अब जाला इहे छोड़ाउब हम। सफाई करत रही जाबई तो बाजारे कैसे जाबई हम। तहार मटका देखा थई। मटका मारी मर जाती है सफाई करत करत। देखा थई कब से एका जगह ही ठाढ़ ही अहा, न एहरी न वहरी होती अहा। चले जाए, हमहू साथ पुरवई लागेन जिज्जी के। ही एतने घरे मा तीन जनी भिरानी है, तीन जनी, तब्बो ना सपरत बा भतार काटिन से। हमई साफ करे के होत, तब हम कब्बे ना साफ कई के बैठ गई होइत नहाई धोई के। ई बतिया जब बुढ़िया कहत है ना, त हमार त दहिया बरि जात है, एकदम बरि। मना कहत है कुल छोड़ छाड़ दी, कहि दी करा बूढ़ा, कई के देखावा एक दिन त जानी। हाँ बहिनी, जब्बे होए तब्बे, जौने नाय तौने टहल के कहिहे, अरे तोहरे सब कहीं नाय पौतू, हम होई त कब्बे न कइ लिहे होइत। अरे जिज्जी, अबहीं तोहरे सब साफे सफाई करती है दादा। आ देखा, चटकिलिया भतार काटा और आई गई आगी लगावे। कहो जिज्जी, बजरिया न चलबू, बर्तनवा खरीदे, आज धनतेरसिया हुए। चलत त बा बहिनी, का करी, जब घर के जंजाल से छुट्टी पाउब तब्बे त चलब। ए जिज्जी, बिकरम मुकरम क माई कब्बे न गईन। अबहीं तोहरे घर इहे आवत रहन त खड़ंजवा पे मिली रही झब्बर क माई और निब्बर क माई, ओनहु दूनो जनी चली गईन। ए जिज्जी, धनतेरस क मामिला हुए और होइ जाए बहुत भीड़, चला समकेरे ले आई, तब वही लागे आए के साफ सफाई किहियो। ए बहिनी, चले तो हमहू चाहत है, लेकिन जवन वह कपरवा पे देवी जी बैठी हैं, पवन का मुँह फूली जाए। का मुँह फूली जाए मटका? जा तू ना समकेरे खरीद लावा सर सामान। हाँ जिज्जी, चला समकेरे खरीद लावा, नहीं तो होइ जाए रात। ए मटका समकेरे लौटी पइहैं, चाहे जेतना पहिले जाए, लौटिहैं आधी रतिया के। ए जिज्जी, ई झाड़ू वाड़ू बहावा, अब चला बजारे, जानियो, अबे लौटब त हमहू दखिनाही बहारी लेब जौन बचा बाए। त जाई हो बूढ़ा बजरिया। ए मटकाऊ के दई हो, हे हथियाओ, कहेन तौ कई दाई कही। ए बूढ़ा भतार काटो, सोझे बोलिउ नाय पौतिउ। बूढ़ा परमिशन दे दिहिन, आवा जिज्जी चली, नहीं तो होइ जाए बहुत देर। हाँ चला बहिनी, ढेर सामान खरीदे के बाटे, नहीं तो तीन के तेरा यहीं लाग रही। रे जिज्जी, खरीदा खरीदा का लखतिया है? ये जिज्जी, काव काव खरीदबू? रह जा तू बहिनी, खरीदे तो ढेर बर्तन बा, लेकिन जब भाव ताव बढ़िया लगाए के देइहे तब तो। परेशान ना हुआ माताजी, हमरे दुकान पे गलत रेट नाय लागत। अरे दखिनाही, अम्मा तो आई नाय हईन, त के कई हैया काटा माताजी कहत बा? जय हमार जिज्जी, हमरे सब जनी में तुहिन हऊ सबसे बड़ी, त तुहिन का कहत हुए। बताओ, बताओ माताजी, कौन कौन बर्तन लेबू? सुलगा परे तहार बर्तन, अउ उखर परा तुहू। तुहका हम माई देखात हई? अही 25 साल के भयन, 26 में हले वाली हई। हाँ? अरे आ जिज्जी, बुढ़ियावन खान जूरा बांधे रहत हू हरदम, त और काव कहिहे सब, माताजी कहबे करिहे। कही थी तिनची जुल्फी उल्फी कटाए लिया, तौने सब जाने कि अबही लौंडिया यहाँ है। हाँ? अच्छा बताओ तो, ये सब कुछ लेबू कि ना लियत जाबू? नहीं तो जा बहरी खड़ी हुआ, देखा सब मनई खड़ा है बहरी हमार गहकी। ए, ज्यादा ऐठा ना, लेक बात तब बतवाए है कि हुआ तुहे देखा है, मार बैठा है चश्मा लगाए। हाँ? ए जिज्जी, लागत बा इनके दुकानी पटे वटे ना, चला दूसरी दुकानी। तिना यह वहरिया कुल केतनी बढ़िया बढ़िया दुकान देखाती हैं। ललकाऊ, ई हमार आदत ही नाई ना कि यह दुकानी से वही दुकानी झू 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 करी। एक दुकानी हली हो, तिनची भाव ताव लगाई के यही खरीद लिया। नाचब ना हम बजरिया भरे में। ए जिज्जी, दइहे सब जने एक्के भौवा, 1-2 रुपया भले केउ कम कइ दिए। अरे टेंशन न लिया जा, हम भाव ताव बढ़िया लगाई के दियब। बस बतावा तोहरे सब काव काव लियबू? ये भैया हमका एक ठो हंडा दे दिया और इनके सबका जौन लेक होए तवन लिए। बतावा हो जिज्जी। करे ललकी, छठिया आवती बाटे, तो एक ठो फूल के थरिया ना ले ली, पूजा उजा करे की तय। ए हाँ जिज्जी, उ तो बहुत जरूरी बा, ले लिया, ले लिया। हाँ तो दे दिया भैया, एक ठो फूल के थरिया दे दिया, और पितरिया के एक ठो टपौ ले ली, खिरिया बनावे, खिरिया। हाँ जिज्जी, ले लिया, ले लिया, फरचे रहे नवा नवा, सही रहे। एक ठो पूजा वाला लोटा दे दिया। अच्छा लावा दिया भैया जल्दी जल्दी, अबहीं बहुत चीज खरीदे के बा। हाँ हाँ, बस बस, तुरंत दियत हई। ए जिज्जी, मेन चीजिया भुलायु ना, झड़ुइया, झड़ुइया जरूर ले लिहियो। अरे हाँ रे दखिनाही, भले किहे त सुध करवाई देहे। हे जिज्जी, परुइया खान एक ठो ना लिहो, ले लिहो एक आध दर्जन, जौने चले कुछ दिन ले। हे डबलुआ, लाओ जल्दी जल्दी इनके सबके सामान दे। लाओ, लाओ, पैसा निकालत जा, सामान आएगा तोहरे सबके। अरे रह जाते, पहिले देखे देबा नीक के, वैसे लेके चली जाई, कहूँ फूट फाट हुए तो। ए, फूट फाट हुए तो लाई वापस कइ दिहू, गारंटी के साथ दियत हई। जी, थरियावा बहुत नीक देखाती बाटे, अब भगनवा बढ़िया मजबूत बाय, ले लिया, ले लिया। घुघुटाहा, ज्यादा लबलबा ना करा, देखे दिया पहिले हमका। अरे चला हो जीजी, हमार गगरवा हंडवा बड़ा गंभीर बाय। जीजी, तहार मुँह वही में देखात बाटे। हाँ, तोरे ललकी, एकरे माने नीक बा थरियावा। हाँ? दिया भैया बर्तनवा दिया, हना लिया अपन पैसवा, हमरे सब जाई। धनतेरस के खरीदरिया मा, खरीदरिया मा, बड़ा मजा आवा बजरिया मा। हाँ, बड़की जीजी, आज तो जम के खरीदारी किहे है सब जनी। ए हो देखा, का भा जीजी? अरे ललकी झड़ुइया तो हम भुलाइन गेन वही दुकानिया पे। अरे जीजी, टेंशन ना लिया, हम लेहे हई तहार बढ़निया। अजरे जाए बहिनी, हमार तो जियरे हक्क से होई गवा रहा। हाँ बहिनी, झाड़ू जरूर खरीदे के चाही धनतेरस और दिवाली के दिन। बहुत शुभ हुअत है बहिनी, यही के मारा जरूर से जरूर हम झाड़ू खरीदी थी, एक ठो धनतेरस का और एक ठो दिवाली का। आई बा दिवाली, सुना हो बहिनी दीदी, आई बा दिवाली, सुना हो बहिनी दीदी, हमरी तरफ से सबका बधाई बा, हमरे तरफ।